हो, कहूँ कहूँ ललकी आलू निकलत बा, कहूँ कहूँ उजरकी। ए बुढ़वा सार ओइसन बोएन बाटे, ललकी उजरकी मिलाए मिलाए, का निकरे और? यार जानता, खोदे में मजा ना आवत, पिलई पिलई आलू बा। सबरन भेजे हैं अपने सब तीन बोरी आलू खोद दे, इहो ना चली चाय पानी की व्यवस्था करे रही लड़कियन का। कहा तू सही बाटे यार, चला का सब छोड़ा, चला हियाँ से अब। चला बताई। ए भौजी के देखा था, हाँ? जौन जमाए के जात नहीं पता न कौने दुनिया में। दा सारे, हमेशा, हमेशा एका का, हमेशा वही छिनरी करे आवत रहत, एका इतना बार समझाए बाटी। बतावत तो यार साहब, जैसे सत्यवादी हरिश्चंद्र है, जब देखा तब वही फोन में टिकट, टिकट लगाए रहत है। दा सारे, तोका इहे सब पड़ेगा। चल अच्छा, हियाँ से चल पहले तो, चल देखी कहाँ जात नहीं भौजी। अरे तो राजू चलबे, भौजी जी चली, तब चलिए अपने सब। चला यार, हम तो दुए नहीं हुए, यही तो का करबे। चला बताओ, देखी। चली ही लुकाई जाई ना, अबे बेटौने देखिए कहिए बबुआ के उम्र समय होई गई, तबो ताड़त बा। बेटौने हियाँ कहाँ टारत हाँ? रुक सारे, तोहन का बतावत हई। कौने के इतनी मजाल रे, हमरे सबका पकड़ ली, छोड़। बाबू, बाबू, अरे बाबू। ई बताओ, हियाँ कहाँ टारत है? तोहरे दुइ जने सुबेरे 5 बजे के उठाए भेजे आलू खोदे ताई, और तू जने हियाँ कहाँ टारत है, वो भौजी के पीछे? ए बाबू, उन्हन तहार पतोह लगे, हमार सबके भौजी लगे, तू का हियाँ टहरत हा? सुबेरे से भेजी है, चाय पानी ना लावे के, चार बोला आलू खोद दे बाटी वहीं। इतना बड़ा बड़ा होई गया तू, तुझे बाबू जवान लड़ावत हा, तू ससुरु, तू। यार जानता, बाबू झूठे मारत अपने सबका। बियाह, बियाह करा देते ना, हम सब जिम्मेदार होइ जाए। उठ पहले उठ। सारी बियाह, 10वीं फेल औलाद, चार रिश्ता आ रहन कल, एक्को रिश्ता ना भा। बाबू लेकिन बहुत गद्दारी करे, हमका सबका सही से पढ़ाया ना, ना कोचिंग लगवाया एक्को जगह तू। पढ़ाई? पढ़ाई के तो बात दू जने मुँहे से निकारे ना। बगिया वाला खेत देखा था 2 बीघा, ओका बेच दे रहे तोरे सबका पढ़ावे ताई। जौने स्कूल में नाम लिखवाए रहे, सारी जौने के हाथों ना रहत, उहो लिख के पास हो गया। कि तोरने दोनों के तो हाथों वो बात तब उतना पास भए। जानता बाबू, जौन है 100 रुपया तू कोचिंग के फीस बचाया, वही के वजह से आज हमका सबका ई दिन देखे के पड़त बनात, हमरो सबके आज सब सेट रहत मामला। अब तक हमार सबके अगर कोचिंग रहा तो बियाहू सेट कैली होती है, देखुआर बोलाए के नौबत ना आवत तोहका। बाबू हो, एक मौका और दे दे बस। तोरे दू जने के तो मौका खतम, मौका दे दे, चार दाएं 10वीं में फेल भया। अब देब तो हम अपने ओरी से तोका दू जने कुदार दे। चल पहले आलू खोद दे। उठ सारे, उठ, मार दे, उठ। का रे, ई चार बोरी आलू है? ढेर पगलावा, खोदब ओदब ना आलू, चार बोरी आलू बा। न मनबा त हम सब खोदब ओदब ना। बाबू, एक चार बोरी आलू मना, घर दुआर छोड़ ओड़ के सब भाग जाब हम सब। बेटवा, ये बतिये एक दाएं और बोल देते हैं। बाबू, अगर एक चार बोरी आलू न मनबा ना, हम सब घर दुआर छोड़ के भाग जाब। कहो, आज सूर्य पश्चिम से इतना निकरा बा? नाहीं बाबू, सूर्य पूर्वे से निकरत है। बेटवा, लेकिन तू दू जने घर छोड़ के जा, हमहू अपने ओरी 10-12 हजार रुपया देत है, लेकिन आज के बाद आया ना। बाबू अपने सब रुकतो ना, लागत बा गड़बड़ाई के का मामलो बा? हाँ, पूरा चला गोड़े ओड़े गिर के माफी मांग के ही खोदा जाए आलू, आलू ही ठीक बहु जाके लेबराना ही करबे बहरवा। हम तो कहा थे भैया 8 घंटा खटे से अच्छा हियाँ 2 घंटा खट ला, दोनों टाइम के खाना और घूमना सब फ्री में बा। का बतियात है बे दोनों आपस में? जात है कि ना दोनों आए? यार जानता बाहरे खटे से अच्छा चला बाबू के मना ली। जानता बाबू, हम सब जाब ना, अब बुढ़ा गया, उम्र समय होई गो, इहे ध्यान दे के हम सब चलती खोद देबा लुइया। ना आज के खोदे के बा? चला ठीक है, पूरा खोद देबा जा। हाँ यार, चला।